भैया रे, आप सबको स्वागत है मेरे चैनल में। आज हम मतलब खुश ही कि हमारा पेमेंट आ गया है यूट्यूब पे, और जाते हम अपने पापा का मोबाइल खरीदे, सरप्राइज देवे। तो ब्लॉग में बना रहें, चलते ही आगे देखबे कुछ लोकेशन और मोबाइल, मतलब सब कुछ देखबे, सरप्राइज देवे आप सबका, अपने पापा से मिलबे। सपोर्ट करें ऐसे ना आप सब, ब्लॉग में बना रहें। भैया रे, हम सब बाबूगंज चौराहा पहुँच चुका है। आप सबको चलते ही अपनी दीदी रोड दिखाओ और दुकान दिखाओ, जहाँ मोबाइल लेके आए। बाबूगंज चौराहा पे। रोड गया है भाई, हमारे घरे जाए वाली। कुछ दूर चलते ही आप सबका दिखाउब, फिर मोबाइल खरीदब, पापा बिना सरप्राइज देबे। आप सब देखिए ब्लॉग में। बना रहें ब्लॉग में भैया। अभी हम लोग दुकान गया है और मोबाइल की दुकान खोल हुआ है। मोबाइल की दुकान पे चलते ही दिखाओ। भैया रे, हम सबको अपने दुकान पे पहुँच चुका है। ये कहती देखें, हमारे पापा, बाबू, मामा रे सब आ चुका हैं। अब चलते ही खरीदबे, आप सबका दिखाबे। देखें कहती मामा रे, हाँ। अब चलते ही आप सबका दिखाबे आगे का होत है। भैया देखें, ये दुकान याटे राजू टेलीकॉम के नाम से है। चलते ही मोबाइल खरीदब, दिखउबे आप सबका। दुकान देख लें, एक जने यहाँ बैठा और हो। देखावत है, सब देखावत है। तो भैया देखें, मोबाइल की दुकान वहाँ बाटे, वहीं चलते ही दुकान पे आप सबका अंदर दिखउबे। चार पांच दुकान यहाँ है ये दुकान के अंदर। एक ऐती इहो देखें, जन सेवा केंद्र आटे। तो बना रहें ब्लॉग में, आप सबका चलते दिखाउब अंदर कौन मोबाइल लीन जाए, कैसन। भैया देखें, पहुँच चुका ही मोबाइल खरीदे। अब देखें कौन मोबाइल लीन जात है, डेमो दिखावत हाँ। देखा जी ये। अरे तो तुम ले, ले जाई जौन बेरावा, जाई जौन बेरावा। सब पैंटो वाली जेबिया में भरा ना, पैंटो वाली जेबिया में भर ले है। वहाँ वाला कौन सा आया? कौनो जरूरी यही वाले में भरा? पैंटो वाली तो है। छोटे हैं, ये बराबर। सब इज्जत मेरा होता है, हम क्या हो गिराई? दो मोबाइल खरीदे। मोबाइल दिखाओ यार, इसमें मोबाइल बत्ता लगाओ। भैया, अखिलेश नहीं, ये नहीं बात कही है। हेलो, कहाँ हो? ना पसंद आए तो? घोड़ा ले, तुरंते चढ़ के देख ले ऊपर का हो। पता चला भाग नहीं तो। काहे भागे, लगाम लगाओ करे रे दाई के। नहीं, हम कहते कि भैया भाग ले तो भाग ले सब। कौन चीज ले पर काहे भागे, लगाम लगाओ करे। तो भैया देखें, मोबाइल अनबॉक्सिंग होती है, रियलमी नार्जो जितना माल आवत है ना। 50A लीन गया है। ये मोबाइल खुलत क्या है, देखा है, मेरे भैया जी खोला था। और भी दो सदियों गलती है, देखा है। मोबाइल एक खरीदेगा नया, देखिए, राजू भैया टेलीकॉम, किशनगंज, सड़वा चली गया, बाबूगंज, प्रतापगढ़, उत्तर प्रदेश। बहुत पुराना दुकान आएंगे भाई एकदम। पुरान दुकान न हो, दुकान पुरान नहीं रहता, न हो। दुकानिया नवा करत जात है। अरे वो हमारे दुकान बनवाए चक्कर से साला। इंडिया में दुकान न हो, तो कौन कंपनी कैसे हो? ले ले, ब्लेड वाला ले ले, ब्लेड ले ले। कोनो चाइना वाला कंपनी तो न हो? ब्लेड रखे हैं, ब्लेड, ब्लेड। चलिए दे रहे। वाह, ब्लेड ले ले। ले लेना है, दर्द ये। ले लेना है भैया। काटत, काटत, हाँ, ये सही है। तो खाली खूब खरीद ले यार। अच्छा, है, मैं यहाँ बेचो। अरे, आजकल ये ताम झाम है। एमन पिन है। एमा बस इतना बड़ा कागज में पिन है, बड़ा कागज निकलता है, ठीक है। तो इतना पैसा ले थे, मैं पूरी दुनिया दिखाई। भैया देखे, मोबाइल तो खुल चुकी है। ये पहले ले भैया, ये लग लग गिलास उलास चढ़ा दे बढ़िया से। हाँ, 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 ठीक है। भैया, आप सब फोन देख ले, कैसे ना है कलर पीछे के, कलर तो मस्त है, लगा टाइल लगा है पीछे यार, संगमरमर के। भैया, आप सब कैसे फोन रहा, कमेंट बताइए जरूर। ले आओ। का का मिला है वो दिखा दे। चार्जर। ईयरफोन तो दे, ईयरफोन तो, ईयरफोन ले लेकर दे, दे। ईयरफोन सुनाऊ ना चाहिए। अरे नहीं यार, बड़ा खराब इसकी काम अटे। हाँ, बहुत। मतलब रिंगो बाजी ट्राई करो तुम्हारे साथ। तो का मतलब? इतना चाह रहा है। हाँ। इतना ही है। अच्छा, सुनो, पंखो दे जाई फिर। दे दे, हाँ, पंखा दे दे। पंखो दे नहीं। यार, सुनो। सत्यम, आप ठंडा मंगावा जाए जल्दी। हाँ, हाँ, चलते, चलते, चला। नया ले ले। बताओ, घर वाला बोतलिए ले आओ तो यार। हाँ, हाँ, सही। बाल लेते आइयो, हाँ। दो जने और आपके यहाँ हैं। हम परेशान हैं। चलो, नहीं, भाग देंगे। हम जाते हैं ना। सब कुछ लगा दे। ग्लास सब बढ़िया लगा दे, एकदम ओके। ग्लास, कवर, जौन जौन लागत होई, सब लगा दे। बहरहाल, हमारे कमी थोड़ा है, लेकिन अब का करिए? नहीं भाई साहब, वो वाली ओनन ना लगी है, जो हाँ, नहीं, सही है। ट्रांसपेरेंट होत लगाया, हैं? तो खराब नहीं। आदमी को इसके चक्कर में नहीं पड़ना। हम तो काम करेंगे, ट्रांसपेरेंट ना दिए, स्मोक वाली। चलो, लगाए दे, लेकिन लाए ले आओ, काम लगवा दे, लगाए दे। हाँ। वो 15 अक्टूबर की कुछ प्रोग्राम है का? उनको कहा था, उन्होंने कहीं 15 के लिए, हाँ, कुछ भी बना। 15 की रखी ले ले। चलो, 15 कवरिए दे देंगे। हार्डवेयर ले ले, हार्डवेयर ले ले। रिसीव करे। हाँ। सही है, कवरिए अच्छी लगती है। चल, लेकिन 15 तारीख कवरिए लाए दे। पिन लगा दे, तो ये तो काम हो। 15 तारीख को। तीन दिन रखा पीछे नहीं। सिम यार, सिम लगा दे। पिन है, स्क्रैच हो गया। पिन है। पिन उन दिन धरा। सिम लगा दे। एक नंबर में BSNL लगाया, दो नंबर। ब्लू वाला लगा दे। ठीक है, जौन देखे थे लगे जाने के लिए। कवरिया भी ले ली हैं। ला दिए दे। तो भैया देखे, मोबाइल एकदम रेडी हो गया है, ऑन होत है। रियलमी। मोबाइल ऑन होत है। हाँ, खुलत है। तो वहाँ लिखा है रियलमी। रियलमी। अच्छा, रियलमी है। नहीं, लिखा है रियलमी। पिन यही निकाल, धई दे, फेंका गत।